हुआँ ससुरारी जाए ना, हाँ। तो सबको गोड़ धइ लिहा, जे तोसी बड़ा मिले। अच्छा बाबू, काट के धइ ले। अरे काट के नाही। खुश रह। कस हो, ए? हाँ। कैसे गोड़ ओड़ धरत है यार? को ना भैया, जात है ससुरारी। हाँ। हमरे बाबू कहे हैं, ससुरारी जात की जे तोसी बड़ा मिले ना, हाँ। ओके गोड़ धइ लेहा। सबसे पहिल दाएं ससुरारी जावा जात ना, हाँ। तो जे मिल जाए, हाँ। ओका गिराइ के मारा जात। ये हमरे टमाटर में पता ना कौन घास जामि के बाटे। बाबू हमरे कह रहे हैं बढ़िया से गोड़ द्या और सब घास बिन ल्या। पता ना कहाँ विदेशी घास जामि गया है। हटावा एका सब। खेत में फालतू आए परी बाटे। लावा एका गोड़ ली जल्दी जल्दी, फिर जाए खाना खा, भूख लग गया है बहुत तेज। फरुए हिलत है। का रे? ए लौंडी। हाँ, हाँ बाबू। कावा होत है? बाबू, जौन अटे ने, हाँ। गोड़त है टमाटर। बाबू, जौन ना गोड़त है टमाटर, तोका साले हम जेतना समझा रहे, खुरपी ले जा, कुदाल लेता है, ओकरे बाद ओसी गोड़े, तो ले अपनी भरुआ तू। बाबू, हम कहे कुदरिया से जौन है देर लागे और खुरपिया से फरुआ चौड़ा बाटे, जल्दी जल्दी गोड़ाई जाए। हाँ, तू मोटे दिमाग का साले एकदम मन करा पास निकाल तो है। कुदारी गोड़ जात है। तो हम जल्दी ताई करे ही का? अब काम ना करी तबो बिगड़ा, काम करी तबो बिगड़ा। ऐसे बिगड़त रहबे, घर छोड़ के हम चला जाब, बता देत। कहाँ चली जाबू? कतौ चला जाब, आउब ना तोरे खिए लौट के। आज के बाद फरुआ ले टमरेम ना दिखाए, बता देत ही हम। ठीक है बाबू। होश में रखा, दिमाग ठंडा कइ काम करा करा। बाबू हो। हाँ। अपने खेतों में ना पता ना कहाँ विदेशी घास जाम गए रही है, उचार के बहाए थे सब हम। अरे तो उचारे का? हाँ, हम उचार के भाई बहाउते यही। साले विदेशी घास या 100 रुपया लगाई है। सिरका अचार में काम देत है। तो हमका का बताई सौंफ ढौंफ आटे, हम तो पहली बार देखे, एक तो उचार के बहा दे। हमसे पूछे ना पाओ एको आखर, हाँ? का हो रहा तोका, साले लेके? कुछ ना है। सुना, हियाँ भाग के आए है, उचारे जौन बिरवा लगाए है हम सब। बाबा कौन गलतियाँ करे? मारब एक कंटा वहीं। आ एक बात और सुन ल्या। का? ससुराल तोरे फोन आ बाटे। मतलब चला जा दुल्हनी का मिलाया। बस बाबू उनके अकेले आवे का है, उनके शरीर यहीं छोड़ दे का है। अरे हमार का है, मतलब साथे साले लिया आया। अच्छा, अच्छा, इस तरह बतावा ना। हाँ, तो सुना, एक चीज और है। हाँ। हुआँ ससुरारी जाए ना, हाँ। तो सबको गोड़ धइ लिहा, जे तोसी बड़ा मिले। अच्छा बाबू, काट के धइ ले। अरे काट के नाही, यहाँ आ गाड़ी सुधर में ना तू। तब कैसे धरे का है? मतलब गोड़ छू लेबा ना, आशीर्वाद तोहरे लग जाए। का बाबू? हाँ। तब तो पिराबो करे हमरे बहुत। का होई जा है तोरे दिमाग आज ना को पैसा का है। बाबू जौन आटे, ई फरुआ उरुआ लाग जात पिरात ना, ओइसे आशीर्वाद वो पिराए। कहा कि मतलब जब उनका गोड़वा छूबे, हाँ। हथवा तोरे ऊपर धरिया, तू आशीर्वाद लग गा जान ले। अच्छा। फिर लाठी डंडा लेके जा, जे जैसे छुइया वैसे दड़ा दड़ देहे जा। ना सुधर बुआ है तोहका। हर बात के जवाब। नहीं। अब और तो और। हाँ। हुआँ जाया ससुरारी ना। हाँ। आराम से खटिया बैठा। बाबू मचिया बीड़ अपना बैठा। मन कहा तहा साले नहीं के तुरंत जवाब पलटे कोशिश करत है। कोशिश ना बाबू, हम सोचे अपने खिया हमेशा मचिया और बीड़े बैठी थी। हमार का मतलब जाया खटिया बैठा, सुना पहले। हाँ। खटिया बैठे आराम से, जौन मीठा मर मीठा दे ना, हाँ। एक दाम जिन भल्ला हा कि नहीं। तोड़ के खाया। थोड़ थोड़ के सब खाई जाब। हाँ। ठीक। हाँ, सब खा ला, थोड़ थोड़ खाया। अब मतलब एक चीज और सुना, खाना वाना जैसे दे ना, हाँ। ई ना तो दुए दाम भर ले। हाँ। थोड़े खाया, उठ जाए आराम से। ले ला फरुआ, चला। ठीक है बाबू, चला आओ, चली ससुरारी। का सर, हमार कहे के मतलब फरुआ ले ला घरे धरा, ओकरे बाद नहा धो ले ढंग से तो जा जौन आटे। अच्छा। अच्छा कही के। बाबू। हाँ। ठंडी बहुत पड़ती है, हम तो कहते बिना नहाए चला जाई। बसात यहाँ दूरी से बताओ दे, बिना नहाए चले जाबे हम। पहले बताओ, कै दिन भा नहाए तोका? बाबू, जब से ठंडी शुरू भई तब से ना नहा नहीं। तोका सारे गोदा ना, ना तुरंता गांजित हम। चल भाग। ठीक है बाबू, नहाब ना, ऐसे चला जाब हम। चुप्पे, जितना कहा उतना करा। घरे चला, हम नहवाउब तोका साले आज हम। पानी भर गया। अरे ससुर के नाती गई कपड़ा उतारा, अबे कपड़े उतारत यहाँ। कहाँ का तहर रे? जल्दी चला बा, ढंग से नहाए ले, जल्दी चला जा, का हुआ संझवा के जाऊ डाली में पानी बढ़वावे खाती। अबे निकरे के रोजी नहीं बहन का। अब बिना नहवा दे नवा डोला हमार, बता देत ही। अब चली बाटू तू। का करी बाबू, जो ना तो जड़ात रहने का पहिन के नहा ली। हाँ, मारब एक घंटा तोहका, चुप्पे नहा, निकर बन जानी। बहुत ठंडा है बाबू, रहा देता नहवावे क्यों ना, भियान नहा लेब जब घाम रहता हो। नहाए का जा ससुरारी, आज जा दिया नहाबू भियान तू। तब का बा बाबू, भियानो चला जाब ना। अरे राछा देस जिन बनत, मनई धारन हो जा। यार, पनिया बहुत ठंडा है, हमरे संती तू नहा ले। ससुर के नाती, का हो गया रे तोका? असंधे नहा ला, जादी कपड़ा निकाल, हम बता देता ही। आप जा निकाल के आओ, नहा ले, फिर नल को हम चलाइन देब तोका। हमार नहीं, तोहार कपड़ा निकाला जाता ही हम। एका? सारे नकुआ। अच्छा, जो अच्छा कह के। बाबू हो, हाथ गोड़ धो ली क्या? नहाए के रहाई दी। बिना नहाने गए तो ठीक हो न, पर हम जल्दी कपड़ा निकाल रहे हैं। अब बिना नहाने घरे आए ना तो और ठोकब तोका हम, घबरा जे। पता ना कहाँ फंसा दे हैं आप बाबू, बिना नहाए जाब तो बाबू ठोकिहैं। चलते बार ओर फेर ले, हाथ गोड़ धोइ ली, जनिए बाबू नहाए के आए बा। ठीक है। बहुत ठंडा बाटे। अरे नहा ले हो, चली आवा जल्दी। 20 घंटा नहा दिया। बहुत जड़ाता है। हाँ, ले, पोछ पानी। बहुत जड़ाता है। अरे, तो पानी ठंडा है, ठंडी में जड़ाबे ना तो और का होए? का रे, तै रुक, रुक। हाँ बाबू। गोड़े हाथ में पानी लागा, इहूँ में लागा है। हाँ। अब बारे में मान ला लागा, मुहना में कैसे ना लाग पानी? मुहना में? हाँ। बाबू, लाग रहन पानी, तोका देखात न होई। हमका देखात ना ना? हाँ। हम आंधा रही? नहीं। हाँ। लाग है पानी तो यार। साफ साफ बता दे, ते नहाने ना आए ना? नहा नहीं बाबू, अब देखा जैसे जौन खेत ठनक जात है, भरा तुरंत सोख लेत हैं पानी। वैसे हमरे शरीरियो पे एक महीना जौन पानी ना पड़ा रहा, हमका लागत मुहना ज्यादा उकर गिरा, उहे या सोख ले बा। अच्छा बताओ, चड्ढी बदले है? हाँ बाबू, ई नलका परी। पीछे घूम, पीछे घूम। ससुर के नाती, इतनी माटी लाग गया, बताओ क्या चड्ढी बदले ही हम? बाबू, ई गिर गया रही। चड्ढी गिर पड़ी रही? हाँ, भीज गया, फिर तुरंत पहन लिया। नहा नान गंधैला राम, चुप्पे पहिला भाग गया, बता देता ही अब। उठा जाएगा बस सहूर जनवाया। ठीक है, जाते बाबू। गंधैला। बाबू, तेलवा, सिसवा, कंघिया और क्रीमिया लेत आवत हूँ तनी के। का बात है भैया तू? हाँ? अरे यार। यार, शीशा, क्रीम, कंघा लेता ही तोका दे दी हम। रहा दाम वैसन चला जा। जब देखा तब मारते रहत है। ए भैया रुका। खुश रहा। का सो है? हाँ। कैसे गोड़ ओड़ धरत है यार? को ना भैया, जात है ससुरारी। हाँ। हमरे बाबू कहे हैं, ससुरारी जात की जे तोहसी बड़ा मिले ना, हाँ, ओके गोड़ धइ लेहा। ए, ए, ए। हाँ। कसो तू ससुरारी जाता है यार? हाँ भैया, बाबू हमरे कहे जा पे दुलहिन आन लावा, दुलहिन आने जात ही हम। अरे तो हमर सुनबे यार। हाँ। देखा, जात तो वहाँ कुछ ओके सिस्टम समझे जा, नहीं, नहीं, नवेली जनता यहाँ दिक्कत होइ जाए। नहीं, नहीं, दिक्कत ना होए, बाबू हमरे सब समझा दिया भैया। अरे, अब का समझाए होइए, हमार सुना पहले, हमरे ऊपर तो बीती है, हम जानता ही ना। सबसे पहले दाएं ससुरारी जावा जात ना, हाँ। तो जे मिल जाए, हाँ। ओका गिराए के मारा जात। का भा? अरे, ई रसम ही है यार। रसम ना भैया, तुहिन मिला है, फिर गिराए काड़ी। अरे, तोरे ससुरारी में यार जो मिल जाए। अच्छा, अबे ई तो गाँव ना है ना। हाँ, और ओकरे बाद खटिया बैठत, खटिया उल्टा कइके बैठ जाए। अच्छा, खटिया सीधी ना बैठी का? ना, ना, सीधी बैठत जान ला, अशुभ होइ जे फिर। नहीं भैया, हमका आपे दुल्हन बहुत प्यारी है, हम खटिया से उल्टी कइके बैठा। हाँ, खाना अगर आवे, हाँ। तो खाना जौन आए, ओका चबाए के ना खाए के है। हाँ। ऐसे पिए के है, चाहे खड़ा रहे, चाहे बेड़, ओका पिए के है। परीक्षा आई हुआ होत है। का भैया? हाँ, हाँ। और कुछ छूटत हो तो बताए दे भैया, नहीं जानता है। हाँ। सब उल्टा सीधा बाबू हमरे हमका बताए दे रहे। का बताए? अरे ये बताए कि जो ना खटिया पे आराम से बैठा। जो मारा यार, खटिया पे कूद के ना बैठबे फिर बेकार है फिर। कहो कूद के बैठे का? हाँ, जब तक खटिया टूट न जाए। ठीक है भैया, हम तो पहले 10 मीटर पहले रेस बनाउब, दौड़ के जाए, झम से जैसे अखड़वा कूदे जात वैसे बैठब। हाँ, ये पदे ना यार, जानता तोरे बाबू का पता, तब उनके जमाना में दूसरी तरह होत रहा ना, दूसरी तरह होए लागा है। नहीं, नहीं, बतिये सही कहा था। और कहे भैया जौन आटे ना, हाँ। तो मिठाई उठाई दे, पानी पिए ना, तनी तनी खाए के पिए पानी। ए, तनी तनी खाबे तो कहिया लागत है कि नरिया पातर है, एक दाम लीला गच्च से बस टेबलेट खान दवाई के। कहो भैया? हाँ, नहीं समझ जानता तो आओ बने क्रेडिट। हाँ। गवहिया हमरे ऐसे ऐसे हैं, इतना बढ़िया हैं। खाए पिए में तेज हैं। सही कहा था भैया तू। हाँ। हाँ। तो निकला जा, नहीं तो लेटो हो गया। नहीं, नहीं, दूर जाए का है ना, अब चलते ही जौन आटे कोनो रस्सी उस्सी, उ, मतलब पूंछ ऊंछ पकड़ ले, पहुंच जाब। ना, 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 निकला, चला, ठीक है। ए भैया, ए, ए भैया, ए, रुका यार, गोड़वा धइ ली तोहरो। जा भाई, ना धरउबे तो। ए भैया, हे, रुका। का भा? ए, ए, रुका, अब तू रुका। का भैया? ई का कहीं हमार गोड़ छुअता है? नहीं भैया, उ ससुरारी जात है ना, एक टाइम गोड़ धरत ही हम। अरे, तेरा ससुरारी जात कहीं के गोड़ धरत है? नहीं, बाबू हमरे कहे हैं, जे तोहसी बड़ा तोहका देखाए, ओके गोड़ धइ लेहा। अरे, तेरे सुनबे? हाँ। गोड़े के जिन धरे। हाँ। अरे यार, जानता, जैसे ससुरारी जाबे, हाँ। तो हुआं पहुँचे, सढ़ुआइन यहाँ के ना तोहरी? भैया, तीन ठे बाटी हमरी। पहुँचे के बाद ना, हाँ। चुम्मा जरूर लेहा। अब देखा भाई, एका बाबू हमरे ना बताए, एका ना करे का है, हम कम बता देते हैं। अरे, ई रिवाज अटे, एका करब जरूरी है। और वो तीन के तीनों ठोर के लेहा। का हो भैया? हाँ। ठीक है भैया, बिल्कुल। जानता है, एको कसर छोड़ा जिन, शर्माबो करिहैं। अच्छा। हाँ। पर परेशान ना हो, हम उनसे तेज हई, छोड़बे न करब। और हाँ, मेहरारू से तनी से दूरी रहना है, मेहरारू जान जाए ना, हाँ। ये सब करे न दे, रिवाज का बात गलत होई जी फिर। सही कहा था यार भैया, मेहरारू कमरा में बंद कइ दे। हाँ। हाँ, तो करब। अपने सासो ससुर के बंद कइ दे। ठीक है भैया, ठीक है। ठीक है। एके मतलब सब उल्टे सीधा बताए रहेन यार, तुहिन सही बताया। ये सब के बतावत ना है। अच्छा भाई। हाँ, चला जाए अब। ठीक है भैया, जाते हैं। ठीक है।